इधरिया भैया, इधरिया, इधरिया, मार दुइ झाड़ू, बहुत गंधान रहा छपरवा। अरे बड़की अम्मा, ठीक से पकड़े रहो, नहीं हमार जिंदगनिया तमाम होइ जाई। तू परेशान ना हो बेटवा, हम पकड़े हई, नीक तनी पकड़े हई। बस तू खाली जल्दी जल्दी झाड़ के कुल उसियरवा गिराई दियो, और हम बहारी के ले जाई, बहाय आई। बड़की अम्मा, कही तो तुमसे कि छपरा पहिया ई लौकी कोहड़ा न बोआ करो, लेकिन बोए देथू कुल छपरा बेकार होइ जात है। देखो अब जल्दी कुल झाड़ के गिराए नाहीं मिलत है। अरे भैया का कही, तहार बप्पा लइके आए चार ठू दकाई कहाँ से बिया, हम कहेन लाओ बोई देही छपरा, अब जरा जाए फरा यक्कऊ नाई, यहरे वहर से मांग मूंग के खाए के परा, खाली झमड़ा भर होई गए तमाम। ए बड़की जिज्जी, बड़की जिज्जी हो। आवत हैं ये, आवत हैं गुलछर्रा। पूरे गांव भरे में पैंतड़ा मार के तब आवत होइहैं। बड़की अम्मा, इनके नाव होए चाहे चल फीरा, दकाई के इनके नाव रख दीस ललका। सैया मिल गए देहाती, हम शहर कई बिटिया, हम शहर कई बिटिया हो, हम शहर कई बिटिया। सैया मिल गए देहाती, हम शहर कई बिटिया। 24 घंटा लहरियान रहत ही, 24 घंटा। हैं, दकाई के करे सोच महिया मगन रहत ही, आवत ही लहलुटना। अरे बड़की जिज्जी, हैप्पी दिवाली। अरे ललका काकी, हैप्पी दिवाली नहीं, हैप्पी दिवाली हुआ था। आई जराई जाए, जब हमरे नाई आवत है, इंग्लिश वंग्लिश नाई पढ़न वढ़न होता ना, तब का हो? अब जवन सुनी थे तवन हमहू कही तो है। अच्छा चलो ठीक है ललका, कौनो बात ही नाई है, आई गई बड़े मौके से आई गई, तनी हमारी है झरवाया उरवा लियो, जाला वाला कुल बहुत लाग रहा। ओहो, हमरे अँखिया में न पियल दी हो। अरे ललका काकी, तोहरे अँखिया में नाई जाई। जिज्जी छोड़ दियो सीढ़िया, तो कलुआ खरखराए के आवे नीचे में गिरे गम से ती। अरे नाही बहिनी, कल्लू हमार काम करवावत है, जान लियो घर के हमरे आधा काम ना कलुए करवावत है। कुछ मानो ललका, जानी हमें न मोहातो बहुत है, 10 ठो रुपयो दिया है। कहो कल्लू। बड़की अम्मा, आज हम 20 रुपया लिए पूरे। हाँ बड़की जिज्जी, 10 रुपया अपने लिए लिया या 10 रुपया फुलगेना के लिए लिया, करे कलुआ? हाँ ललका काकी, जानत तो हयो। अरे कल्लू, बहुत बढ़िया घर बनायो, बहुत नीक लागत बाटे। फुलगेना, तू ही खातिर तो हम बनायन है कि हमरे फुलगेना देखे तो खुश होई जाए। लेकिन एक बात ये फुलगेना, हमरे तोहरे प्यार के दुश्मन केवल अम्मा बाबूजी नाई हईन, पूरे गांव के लोग हईन और ललका काकी तो और हईन। यही के नाते कल्लू हम तोहरे घरे वतना ना आई थे, जानते हो सब पिया पाँच लगावे वाली बहुत जनी बाटी। लेकिन एक बात ये कल्लू, घर तो बहुत बढ़िया बनाए हो घरौंदा, तो हमहू खेलाई लिया करे में ना। देखो भैया, देखो कितनी मतलबी है ये। हमार घरौंदा देख के आज कल्लू नीक लागे लागे है, नाहीं तो कल्लू महा बेकार रहे। कल्लू एका छुरछुरिया दगाओ, हमहू देखी। जिज्जी, अबहीं ललका जिज्जी नाई आई, दकाई कहाँ रहि गई? वो नहीं तो अगोरी था भाई, कौनो काम रहा था तो ऐसे उनका जान लो ढिल्ले पुल रहा थे, नहीं कहे, कबे नहीं कहे नहीं कि ललका तनी सौकेरे आई जाए और मनाए लिया जाए। देखो गाँव में यहाँ सबके यहाँ जगर मगर, जगर मगर हुअत बाटे, सब खेते खरिहाने मशीनी चन्नी मोहारा दुआरा और खेत बारी और कुल लइके जहीं दिया हुआ धय आया है। और हमरे अबहीं कहूँ नहीं पहुँचा, ई जून होई गए। अरे हे जीजी हे, अरे कलुआ देखा, दगाए ना रे, दगाए ना। अरे हे कलुआ हे, दहिजरू पुतऊ मार हरे तू हम्मे। अरे बहाय दे, बहाय दे, बहाय दे दादा, नहीं तो दग जाए हमरे मर मुराई जाए बिही महिया। राम दे बड़ा अपलक्षित है, 50 दफा कही था न दगाओ, न दगाओ, न दगाओ, दादा हमरे वैसे मारे डर लागत है कुल। जिनको दगाओ तो उनका तो हम बोलित बाटे बहुत, और तोहरे तनिको दिन में डर नहीं रहा नहीं, मना करे के बावजूद दाँत चिदुअर दियो। यही के नाते बड़की जीजी हम घरहूँ चार बात पाई थे, यानी बूढ़ा बूढ़ा हरदम हम्मे डाले रहा थे कि एकर आदत तुही बिगाड़ी, एकर आदत तुही बिगाड़ी। अभी करे था दहिजरा पूत एक बात हमार नहीं मानत है, जानो, ले गया 5 किलो गेहूं लेके गए, बेच के लेके आया है, और सुतारे 20 बोरा नहीं लेके आया, सलोनिया कुछ नहीं दी, अपने कुल चाट पोछ के चिकन कर दी। अरे हम चटाई है, वका नहीं देखत है केहू जनी। हाउ, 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 किया है? भौजी पाई लागी। अरे भौजी का दगा है, पूरा बम नहाइत दगा बाटे। हम तोहरे घरे के लंगिया भागत चलाइन कि भौजी यहाँ काव दगी गए। अरे भैया, ये कलुआ कान कहाँ से लइके आया है, छोरी छोरी पटाखा कुल लइके आया है, ई दगावत दगावत। तो हम से मना करे तो भैया ना दगाओ, ना दगाओ, ना दगाओ, और दगाए कितना हमरे डर लागत है, लेकिन ई माना नहीं, दगाए दिस पूरे गाँव मने अब है ओसरी ओसरी पूछे, काव दगा, काव दगा, काव दगा। अरे भौजी, हम डेराई गएन, हम कही तोहरे घर के लंगिया काउ दगा एतना तेज। हम भागेन, जात रहेन दिया धरे पच्छू वाले खेतवा महिया, और धई के दियावा भागेन हम घरा से। हे देखो, हमरे हथवा के गोड़वा के रउआ अबहीं तलक खड़ा है। राम जाने ऐसन ऐसन अपलच्छी लड़के जो होई जात है ना, जिंदगी अकारथ होई जात है। केतनो मना करो, केतनो मना करो, लड़का मानत नहीं, जब तक चोटाए न जाई तब तलक। अरे बड़की जिज्जी, काव धाई से ती दगा है, अरे जैसे पूरा बम दगा है। अरे बहिनी, काव बताई ललका, कुल काम कई के धई दिहन। तोहरे अगरवाई रहा कि तू आई जाती तो वही लगे मनावा जात। बताहू ले कलुआ दहिजरा के पूत दकाई कहाँ से 20 रुपया में गोला लइके आए रहा। दगाई जौने मेटुक कहिया कि हो चटाई गए, हमरे पाँव डेराई गयो। आई जाओ हमारे जिज्जी, पूरे गौवा में एतना तेज दगा हई कि आधे गाँव के मनई तो डेराई गए कि ऐसन काव दगी गए। अच्छा चलो जिज्जी, आई गए, परेशान ना हो, चलो मिलके मनाई लिया जाए और साथ प्रसाद बांट दिया जाए। हाँ भौजी, जल्दी करो, प्रसाद वरसाद हमहू ले ली तो वही लगे जाई।